आधा घर लिपेली ननदिया, आधे घर पे ठाड़ी नी हो। भौजी दइ ना दे तू सोने के, आओ, अरे मोरे माई रे। सोने के कंगनवा। ए पतोहिया, पतोहिया। का अम्मा? तकलीफ होता का तोहइ? नाही अम्मा, तकलीफ नाही होता है। तकलीफ नाही होता? करत हऊ, धरत हऊ, त तकलीफ नाही होता? नाही अम्मा, हम धीरे धीरे कइ लेबै। अरे धीरे धीरे त कइ लेबू, लेकिन लड़िकवा के तकलीफ होए। एक काम कर, बोलाइ ले हमरे बिटियवा के, बोलाइ देई। अम्मा, का करे बोलाउबू? अही हमइन कड़ही, जा तू कइ ले, जा तू कइ ले। ननद हइन, बोलाउबू ना, तोहई कुल कइ लेबू, सौर ओर पोत लेबू। अही मिजही, लड़िकउ के मिजही, अपन तोहऊ के देखभाल करिही, पिसुआ फिसुआ बनाइ के देही, चुरई पकाइ के, अउर तोहई कुल कइ लेबू, सौरी में से निसर के होइ जाए त। हाँ, अब वहाँ जितना कइ दें उतना अघाइन जाबै की। कही के करती नाहीं हमार बिटिया। अब वहाँ पीस के दे दें, खूब पी लेबै की, मोटाइ जाबै की। अच्छा। अपने पी नहीं। हाँ, हमरे बिटिया के चोरी लगावत हइन हो, उन्हा पी नहीं ही। जा तब अपन हो आऊ, तब न आए बिटिया हमार। हम तब बोलाउब, हम तब बोलाउब, बैठी रहे हमार बिटिया, इहे देखे तोहार, देखा के पीस पोई के देत है तोहइ। बिटिया हमार आवता त जरवा लागता। बोलाइ ले तू न, तब करिही, तब हमें जिन अड़इही। तो तोहे का करे अड़इही? हाँ, जब त अड़इही त करबू न। अबे कहाँ मारी लटका बाटइ? ई बुढ़िया ने बोलाइन के रहे अपने बिटिया के। बोलाउब न, का करब? बिटिया हमार आए, अपन देखभाल करे तोहार, इसुआ पिसुआ होइ जाए त अपन पीस पास के देही। तब बोलाइ ले। हाँ, तू तो बोलाया ले भाई। हाँ। हाँ। सोचे तो हमार बिटिया आए, कुल नक पे तू गइले। तब का, नेग चार कुल देबू न का? कानून त जना छूछ कइ लिहे हऊ। हाँ, डर के मारी निसार के धइ दिहे हऊ। उ कनवा में ना पपरी बान्हे रही, मारी ना आए पहिने। अच्छे, पपरी बान्हे रही। तो बिटिया के हमरे निसार के जब लड़किया होइ जाए ना, तो दइ दिहू। हाँ, दइ देबै। हाँ, कहाँ धरे हऊ? बक्से में धरे हऊ, तिजोरी में? इहो पूछबू का, कहाँ धरे पूछब न, का करब? सोचा तनी धीरे से पूछ ले, ओसे बनी झटक दे। ए, झटक देबै, जना चट्टीन बसाए हऊ हमरे बिटिया के। धरे है तो बक्सवा में। अच्छा, बक्सवा में धरे हऊ। और का ना? उहे बतावै बदे पूछत है कि झट से बताइ देब कि हमार बिटिया आए बैठे, दे न्यावन एक चार। सौर ओर पोते, काजर लगाए, त देबू न? हाँ, तब लगाइ ले, तब दइ देबै न। तू त बेकल भई रहबू, पिरात बथारत रहे, त हम बताइ देबै कि तिजोरिया में धरे हऊ, जा निसार लियावा। अच्छा, चाहे अम्मा, चाहे जितना गहना धरे, कुल चोराइ ले तार बिटिया तब। बिटिया के नाई कहत है, न मारब दुइ झापड़ अब, हाँ, तोहई कहत है। बिटिया के हमरे चोट्टी बसाए हैं। ठीक बा, हम जात है। हाँ, जाबू न, का करबू? बोलाउ बिटिया के अपने। बिटिया हमार आइ जाए, अपन बोलाइ ले। हाँ, बोलाइ त लेबै करब। तोहरे काहे के जरवा लागत? बोलाउ बे बिटिया के अपने। बोलाउबू न, तोहरे नींदइ न आए न। काहे के नींद आए? काहे के आए? इतना दिन के बिटिया हमार गई बे अपने घरे दुआरे। अब बेटवा बिटिया होए तोहरे, तब न आए, तब कहिया बोलाउबू, कहिया बोलाउब? चला। हाँ, बोलाए त खाना पीना तोका बनाइ के दे खाऊ। तू न बनाइ के देबू? नाही, तार बिटिया बनाइ के दे। हमार बिटिया ना बनाए, हमार बिटिया ना बनाए, हमार बिटिया उठे बैठे लायक अउर नाई बाटे। चली हऊ, तोहई से बनवाउब। हे अम्मा। का? तनी लड़कियन के हमरे देखू, बिटिया के हमरे परीक्षा निष्कान बताकू। हाँ। हम जात ही तनी नैहरे। कथा बदे? जाते हमरे भौजइया के लड़किया होवइया बना बड़की के, हाँ। त सम्हारइ जात ही, धोती होती पाउब, काने में एक पाउब, तबे हिया छुच्छई करे हई, हाँ। झाली ओली पाउब, पहिन लेबई। और जा तू कुछ पौतू ना, एक धोती लुगा ना पौतू, और मोबाइल है, जाबे, जाबे, जाबे। जा तू कहन का पावत हो? का पावत हूँ? पाई त नाई। पूछत है ये ना, कुदी हन जात है बेटवा होए, सौर कमाए। अच्छा, वैसे भले नाई पाई, बेटवा होत आटई, तब पउबई करबई ने। तू जानत हऊ बेटवा होए बिटिया? अरे, चाहे जवन होए, बिटिया होत का न देही। दे। माई से चोरी से बतियान अही। कहे बा माई आउ पेंसिल उनसिल कुल जुटाए रहे, अउ काने में के बनवाए के देब, अउ पूछ ले भौजइया कहाँ धरे बाटई। अच्छा। चोरी से बक्सा में से निकार के हमें दई दे। तो जा ले पाऊ त हमें देखाऊ, जेतना पाऊ। हाँ अम्मा, काहे ना पाउबई? पाउब त हइये। दौड़ दौड़ जात हू, एके धोती नाई पाऊ तू, कुदी हऊ नैहरे जाए बदे। खिचड़ी देखा केतना आवत हमरे नैहरे से। हाँ, देखी थे ऊँटे से लद के आवत। ऊँटे से लद के? अरे भले साइकिल से आवत है, जेतना रहत हमरे भाई के लियावत है तऊ ना। हाँ, लियावत है तऊ, देखी थे। चल देखू लड़कियन के। जा, हम लड़कियन देखब, संभारब, जा। हाँ। जवन पाऊ लियाऊ, हमें देखाऊ कुल। चला, ठीक बा। हाँ, जा। जाता ही। कुदी है नैहरे जाए बदे एक महीना पहिले से, न कुछ पावे के, न होवे के, जात ही फूली है नैहरे। तौने सब आच देहन हमार लड़कवो देखू, कुल देखू किहू, और घर दुनिया कारबार करे के, और सजी है नैहरे जाए। जातिन का है ना, देखी तो का पावत है। हाँ, का ठीक है मम्मी, फुलक बैठी हैं इन्हें, हमही कुल काम धंधा करी। का? आवत हई हम, छुट्टी पाए हई, फुलाए हैं इन्हें, बर्तन रगड़ा, खाना बनवे, एक तो चूल्हा बनवे के पड़त है। हाँ, चला ठीक बा, रखा, आवत है। कहो, केसे बतियात हो? मम्मी रहिन हैं। हाल चाल पूछत रहन का? हाँ, तार हाल चाल पूछत रहन, कैसे हऊ, कैसे नाई। बताए दिया तू ठीक अही। हाँ, बताए है, फुलाए है। और कब है, तू कैसन आऊ है? वही आई रहे तोसी बतियावे, दीदी आवत हैं। के बोलाए सन है? है बूढ़ा बोलाइन है। का करे? कहत हन तू न कइ पबू, तार दिक्कत हो पिराए। हम के थाबिन है, हम न करब? अरे और पहले अपने आप के संभाले तब अइहीं। अरे जानत नाई हो, बूढ़ा के दिन भर उनकरे नींद नाई आवत, बिटिया उनकर जब से नाई आवत। तो लाइक सोई का बिटिया के? अरे पता नाई का करी ही। शादी बियाह के थाबिन करे हैं, हरदम बोलावे बिन। और गटई उटई में का कुल निकाल दू, नहीं तो मांग लेही। एक मारी देखा तो काने में निकाल धई दे है। अच्छा, अच्छा किहू, तोहरे त बुद्धि बटवाई क्या रहा। अब बूढ़ा कहथिन कहाँ धरे हो कनो न में के हमका धरे। बताऊ का? हाँ, कहथिन बताओ कहाँ धरे हो, बिटिया के बताई देब ना निकाल ले। हम बताई के थाबिन है, हमने निकाल के दे देबै। हम कहे बक्सो में धरे ही अपने। तू दन्ने से कुल बताई दू है। आज बूढ़ा पूछा था बताई ने। ओतनी मोट कहन कतौ भी चोराई लेइहीं, पता न चले। कहथिन बिटिया है तो पिसुगो उसुगो पीस के दे, खूब पीऊ। हम कहे बिटिया तार जस दे दे, हम पी के जुड़ाई जा। हम के थाबिन है, हम बस बैठे भी रहाई, हम न पीस के देबै। बर्तन हम रगरी, सोना चांदी, धोती ओती उनका दे। फिलहाल हमें का करे के बा? तोहरे तू फुलाए है, तोहे देवे के बा ना, धोती दू, गहना गुरिया दू, तोहरे नहीं हम खाली नहीं, हम जाते बर्तन सर्तन माँजइ, जानो? अबे ना हो चली गई बर्तन माँजइ, सोचे रची कई दे, ओथा बनाई दे, चाय ओय, चली गई ना हो। आखिर माई से अपने का बतियात रहीन? चला जाए, बतियात होही कुछ भी। एक तो बूढ़ा बोलाइ ले हैं अपने बिटिया के, अब हमें कुल देख पड़े। आवइ दे नहु के। चला तही नैहरे आज कूदी के, और नैहरे में चलब, खूब ऐश करब। भौजाई के लड़किया होइया बाटइ, सोहर गाय देबइ। आधा घर लिपेली ननदिया, आधे घर पे ठाड़ी नी हो। भौजी दइ ना दे तू सोने के, अरे मोरे माई रे। सोने के कंगनवा तबई घर लीपब हो। छिनारी के लालच के चक्कर में केथम गिरे, इतना बड़ा तसला कहाँ से धरा बा? दा छिनारी के नहन हौदी डगरियम धई देथिन। अरे भौजी, तो ननदिया देख ससस गई। हौदी फौदी धरे हैं, एक हमरे साइज के नाई भी मटक गई है। आव रे। का भा दीदी, का चिल्लात हऊ? अरे बैठ। ई देख तो ननदिया, बढ़िया कुर्सी बनवाए है, इही में ससक गए हम। बढ़िया तो बा है, निक तो लागत है। चश्मा उश्मा लगा के चलबू तो कहाँ से ससक देखबो ने। अरे चश्मा लगाए रहे ना, धुंधला धुंधला देखात रहा, फरियान नाई। और हम त गावत रहे कि बड़की भौजी के सोहर लड़किया होइया बा ना, त हम सोचे गाई होई देई। तब से छिनारी कंगना के लालच में आई गए, भक्क सऊदी में चली गए। पेड़ो खाई लू, बर्फियो खाई लू, छेनो खाई लू, अब होई गयो कंगन पाई गयो, अब चला जा अपने घरे। पागल हऊ का? अब रास्ते में से लौटाई देबू हमाई। तू तो कहत कंगन अंगन को पाई होई गए। अच्छा पीठ तोरत ही हिम ससक के, नाई कहत हूँ निकार देई। अच्छा निकाला। निकार। उठाओ। अरे उठतो तो नाई है। उठा दीदी उठा। उठाओ भौजी। अरे इही बिना अपने माई से कहत रहे कि मोट मोट भौजाई लियाओ, जवन डांगर के लियाई, हमें उठाई नाई पावत आटाई। बुढ़ाई दे हमरे माई कैसे उठाउबे? हे! अरे उठाओ, गोल गोल नचावत है। कैसे उठाई तोहन? अरे मोरी माई। हमसे ना उठबू दीदी हो। अरे पिछवा से दम लगाओ। चल उठे। उठ गे। का करे मर गया जा तू डगरिया में हौदी धरे हऊ। अरे तहार बेटौना रखे रहा हो। हमार बेटौना? हाँ, उ जवन उनके पतोहियुक तो का उ लागत हिन, भौजैया के लड़किवा के बड़का हो ना, उही के। उही हमार बेटा हयू, बहने लागे। उही बहने, बहना, उही रखे रहा, कहत रहा कि मौसी आई ही, बड़ा मजा आए। मामी लागब। अरे हाँ, मुड़े में जिन मारा करे। तू सभी नंदे फात उठाई दे, तू लजातू नाई। तू का करे उठाऊ भौजाई? चला, अच्छा, जल्दी से पेड़ा चढ़ा। चलत रहा, पानी दाना निकेरबू। ई छछन्नी औरत ना हमार भौजाई बनई ला नाई रही, तबो का जानी कैसे भौजाई बन गई। हमहू छिनार सोचे रहे, चलब खूब कूद कूद नचबई ता छिनारी कमरिये टूट गई, बत काव नाचब। लंगड़ात लंगड़ात चली, हम सोचे दबदबा रहे, ननद आई बाटई, तनी निक के कलौती, नंदे कत करिहाई टेढ़ होई गई बाटई। हाँ, तो ऐसे ननद बा छुछमाछर उछड़त रहत है, त का होए? अरे माई रे! अरे मोरी माई रे! अरे हमार बिटिया गिर परी रे! अरे माई रे! अरे माँ भैया रे! अरे, अरे, अरे बाप रे! ई का भवा? गिर परी बिटिया भाई, कहत हऊ का भवा, का भवा? बतावा। आई। बतावा हमार बिटिया, आज के तेल ओल चुराई के लेता हुआ मल द करिहैया बिटियवा का। उहे हौदे ससकी रहे नहीं है, बालू में ढक्कन लगा हिन त का होए, अबे निकाले है तब पे फिर लगाई है। अरे मोरी माई रे, करिहैया फाट गई। दीदी नमस्ते। अरे नमस्ते। हाय, हाय, नमस्ते करे। दीदी तोरो होइया का? कैसन होइया बाटे बिटिया हमार गिर परी, अबे होइया बाटे आइन है। होइया, होइया करे। हम सोची दीदियो को होइया बा। दीदियो को होइया बा। होइया बा, गिर परे करिहाई टूट गया बा। करिहाई टूट के देखत हईन बालू में गिर परी। आज के तेल ओल चुराई के लिया बिटिया हमरे करिहैया मल दे। अरे मोरे माई रे, बूढ़ा कथे ना बिटिया आए करे। करे। हमारी कढ़वा ताही। हाँ, ले, ले। करई ताइन रहे, अब गिर गया तो का करी? गिर तो गई। सब बिना माई, हाँ। इनकरे बेटवा बिटिया बिना डगरे भरे सोहर गावत का है, डगरे में हौदी धरे हईन। बताओ। उहे ससक के गिर गए हम। अरे उहे एकर बेटउआ जवन खुरचाली हउ गई। ए सानर भरे तू खात ना आइया। का करे बावन ठोआवत आउ छेड़ भाई हउ एक ठे बाबा छेड़े भाई है। ढक्कन लगा रहे त का होए, हैसे कह क्या होत रही। मेरे को ना मिलेगा। हाँ, माँ गोड़वा रगड़ाई होई में। तू आई हो सेवा करवावे कि सेवा कराई? अरे त करब ना भाई, आज चली बर्तन चूल्हा करे लगी, ओलियाई जाई का रसोइया में। तब का ना, आज अबे खा लेबू एक तसला तब करबू। ए, बे हैं आराम करे, खटिया तोड़े आई हैं। इन्हन के लाज नाई लागत, लजबुअन इनके। एक काम कर, अजवाइन, अजवाइन और कड़ू तेल कुल चुरक लिया भाई मलाई। हींग नाई लिहू, जवाइन नाई लिहू, और लहसुन नाई लिहू, खूब कलकलाई के खूब चुरक लिया हमरे बिटिया के मलाई। हाँ, वही मेरा चिकना मरचा डाल देबै। मरचा अपने मुँहा में डाल। जानो? तब ऐसे तोहरा लड़किया हो जाई ना, तो तोहरा पेटवा में मरचा लगाए लगा रगड़ा। तब का? लगाई देहू ना, परपराई जाऊ ने दिन रात। छक्कियन की नाई हंसे। हाँ, हंसी हम ही। तो माला बोलब न, हम जाते अपन बर्तन चूल्हा पानी दाना पूछत जाबू, ननद आइबे। पानी लेके आवा। लियावा। मिठो लियाई हो। लियाई थबई की ही। हाँ, तब द उहई देई। कैसन उहई देई? तोरे घरे में मीठा ना आइबे, जर के बाटई कुली। ए, कुले खाई ना, इंजन धरल रहा। जो खाड़ चुरक लिया है, खाड़ है। का? खाड़ है। खाड़ के खाए रे? खाड़ ना खाए। लिया है तो का होए, का खाबो? हाँ, सही कहत हो गई, लियाई क्या? अरे बाप रे। हाँ, अरे बाप रे। बड़ समारे। तब का, बिटिया हमार लइका हैं। देखा, और कुछ लियाई है। लिपस्टिक लियाई हैं। बिटिया हमार सब दिना का शौकीन रही है। अरे मोरे माई रे। हाँ। जैसे बिटिया वैसे महतारी ना होए। महतारी बिटिया बनाए हैं। काने में का पहनिन नाई है। हाँ। आए भौजी, दे ना। देबू ना का? सब जनी सलाह करत हौ, काने में का तो पहिरे ना। ले भौजी, एक चूड़ी पहिन, सोहागिन है। ले पहिन। पहिने है, ये देखत नहीं हो? भूत प्रेत कइ देई। हाँ, पहिनाई देत नहीं। जा पानी दाना लिया आवत जा। जा हो तुम ही। जा पानी वानी ले आवा। ठीक बा, हम रची की हींग मिला देबै। जवन पागल गेगल जवन जवन पतोह लियाई है तई माई। का करी? ए दीदी, दा पर्सिया रख दी। दे हमार चश्मा, हम देखत हई हमरे 4 नंबर माइनस चला गवा बा, थोड़ा कम फरियात है। अब ऐसे दूर के चीज क्लोज देखात बा, देख के बानर बैठा बा ना? देखाता है। हाँ। एक बात बताई। ए, एक भूत बैठा बा। एक बात कही। हाँ। मछरी उछरी खात हो? छी, मछरी के खाए? खात हो तो मरवाई दी। नाही, हम ई कुल नाई खाइत। हमार बिटिया मछरी प्योर वेजिटेरियन ही। मछरा वो खिया। दाल भात खात ना। जो पानी लियाओ पहिले। हम पानी न लिया, एक पर्सिया रख दी। एकई गई बेटा, ले जावे पानी, और तू जा हाली से तेल चुराई के ले जाओ। होए, झार ले भाई। झार लेबो। देखो, माँ पर्स लइके भगिन। केथा बदे पर्सिया ले जाऊ हमरे बिटिया का? मटकत हईन, मटकत हईन। आज कुछ जाए हमरे बिटिया के ना तो बताउब हम। देखत हऊ कैसे करे से, ऐसे करता। हाँ, देखत हई। आय, देखत हमार तो करियइये ना ऐसा ही, काऊ बताई। का बताउबू? तू तो आवत आवत तोर तारी आऊ कहीं। हाँ, तो हम सोचे दौड़त दौड़त आई, अपने माई गटई मिल जाई। माई के बिटिया के प्यार होबई करत है, का करबू? सोचे ऐसे दौड़त का आई गले मिल जाई, तोरे गले तो नाई मिले। हाँ, गला मिले थई, गिर परू, अब का करी बिटिया? एक मारा नाई मिले, भुलाई। कैसा लगा मेरा एक्टिंग? बहुत अच्छा। हाँ, लगा होगा नाई ने। हाँ। उ त नौटंकी करे है, तबे न तेलवा रगड़वाऊ। हाँ, हमहू जानत है। का इनका से रगड़ाई आई है का? हाँ। हई त तोरई बिटिया। हाँ, बिटिया, और कान का समझे हऊ? एक मारत कहा है कि एक पौआ तेल और उही में हींग, जवाइन, लहसुन, कुल चुरई के लिया हमरे बिटिया के करिहाउँ मले। तब का न? तब का? अउ अब नाटक न करित न माई, ऐसे रगड़वाई न होती। तब का? गुड़? तब का न, तो पेड़ा बर्फी देबै। पनिया लिया, छुच्छा गिलास ले आई है। जात रहली है, गुड़ा खाई ले। ई गुड़ लेके आऊ है, उही लड्डू धरा बाटे, नाई लेत आवत, बनाता बर्फी। काल वीडियो कॉलिंग में देखे रहे थे, माई बताए रहे हैं। अरे, एतना ले लिया ए बिटिया, सेव बाटै, अउ केला बाटै, पंजीरी बाटै, अउ लड्डू बाटै, एन्हन देबै नाय करती, अपना बदे धरे हैं खाई बदे। अब हम देबै बिटिया तो चोराई के। हाँ, खाई ले रच के गुड़ा, पानी पी ले। हला गोबर पानी। गोबर पानी? ओ नाही, गुड़ पानी। हाँ। करिहाँ पिरात एतना तेज। आई माई रे। गुड़ पानी। हमसे ना गले मिलू। कल तोसे मिले। चाप दे। भैंस भई है नेंता। पियासी बहुत रहू बिटिया। नाही तोहरे गले के मिले, हाथ उठाई देबू के खौरी गन्हात रहत है। बड़ी आइन है, फर्राहिन, फर्राहिन। का करे, खाई लू हमरे हाथ के गुड़ा? खाई ली। कन्नी कैसे हमार भाई लोग सोवत हैं तो ऐसे के लइके। हे चैनवा हमें भी तो बनवाए हो। हाँ, नंदे सुतरवाई ले, उल्टा नंदे के दे जाए, माँ करिहाँ पिराता। माई तेलवा चुरवा। तेलवा चुराई लिया रे। ना चुरवत हम जाई चुराई के लिए आई। तोन्हन के लाज ना आई बात। हमार भौजी चुराए की नाई भौजी? हाँ, ये गुड़ा ही चुराई के ले है, आइब लगा। जा ताटे लिया आए, अब माई मजा आए ना। हाँ, खूब। सुन, जब हमई रगड़ ले ना, तो वही तेलवा बचे, हम तोरे रगड़ देबई। हाँ, केवाड़ी बंद कई नहीं देख लेही। हाँ, हाँ, हाँ। आवत रहे न माई, त बूढ़ा से पूछे, कहे हम जात ही नैहरे, त कहत ही, "जा का कुछ पावत हू का?" हाँ, यह दइया एतना दइ देहे ना कि उनकर छितराइ जाए। त वो जरतई रहत। हाँ, हमेशा। जब देखे तब नैहरे के नाव लेबू ना तो सोलगतई। ए माई, मैं चूरा कुटाई दे रे, हमार बुढ़िया ना चोराई चोराई ताला में धरे बा। बतावा। हाँ। तोहार बुढ़िया चोराई के धरे बिटिया, हम एक बोरा कुटाई देब, तू लेहे जा। कोटा के चाउर खाई थ रोज। बतावा। आधा बोरा चाउर दइ देहे धान पीट के। अरे बिटिया, एक बोरा दे देबई हम। हाँ, ठीक बा, दइ देहे। एक बोरा चाउर देबे, एक बोरा चिउरा देबे। लिलात नाई जानत है ना। मोटका चाउर नाई लिलात है। एक तक कोटा में मोटकई मिलत है, मंसूरिया वाला मोट मोट। धरे हइन अपने कई पतोहू बिना ना। तब बतावा। बम्बई वाली बिना। हाँ, उ आए तो ओका खियई। ओका खियई। हाँ, वही वाली बिना। तब का? देखबू 2-3 दिन में आए तब देखू उनकर चाल ढंग। हाँ, हाँ। लगही उ सबेरे उठ के नाश्ता पानी बनवाई। तबही न पोहवा चोराई के धरे हइन। हाँ, पोहा चोराई के कुटाइन, कुटाई के धई दिहिन। आवे वाली हइन, इही के नाते हम सरक लेहे यहीं चली आए। भले चली। अब 1-2 महीना यहीं आराम से रहब तब जाब। हाँ बिटिया, यहीं रह। हे माई, पिनसिनिया आए रहा त झुमको बनवाए है। हाँ बिटिया, बनवाए है। अब बतावा जिन भाई, पूछा जिन, आड़े बेड़े पूछू। हाँ, नहीं वो न सुन लेही त कहीं बिटिया के बनवाए बनवाए देत है। तोर बिटिया चटनी बिटिया है। हाँ, चटनी बिटिया है वो, हमारी है कुल नीक लागत है बिटिया। जितना मिले उतना चाटे जा। हाँ, कि नाई माई? हाँ। और का ना? तब का? तेलवा गरमान। हे बड़की भौजी, आई यहाँ आओ, देखी तोर का हाल चाल बा। हाँ दीदी। देखे नाई त डब्बा भई है भौजी, डब्बा एस फूला बा। लागत बिटिया होए का माई? हाँ, बिटिया ही है हमारी। पेट बिटिया के लागत मार डब्बा भा बा। तब। बेटवा होतई ना त ऐसे लंबा क होतई, ऐसे। तब। देखा एक मिला बा, ओकर एकदम कैसे फूला रहा। ई बिटिया हो, चला नगद एक बेटवा एक बिटिया हो जाए। हो जाए। और का, कवन दिक्कत बाटई? काहे के सदस्य बेटवा वाले क्या? कोख पवित्र हो जाए। अरे तो हऊ गजब बोलू, बेटवा हो चाहे बिटिया, हमार भौजी दिलदार है, देबई क्या रे? काने में ओने में एक निकार की है दई देहे। निकार के धई दिहे बा। का रे? हे लेबू का? हे? ई थोड़ो लेब। अरे हम सोची मार सुहागवा लेबू। चुप रह, हमें बताए बा, बक्सवा में धरे बा। हाँ, माई सही बात अब। पूछ ले। तेल वाली आऊ। हाँ, लाई मरचा पीस के लिया ही, लगाई ले। एस लोकावत हुए में कहाँ तेलवा बाटई? हाँ, जात रहे गरमाई, तसे बोलाई ले हो। बोलाई। बोलाई ले हो। देखत नाई है, वो मटकत हई। हम बोला रे तई छटंका बोलावा मलाई। हाँ। ए माई, जो तई अपन काम कर। हाँ, जात हई। आराम दिन करे, चलो बर्तन माजा। देख माई। हमरे बिटिया के करिहाव फिरात बा। तेल सेल मल दे, करत जे काम धंधा, यो एक्कौ काम हमरे बिटिया करहउ, तोहई सबके हम खेद के तब छोड़ब। अरे बूढ़ा, कहत रहन, "मार बिटिया है, खूब करे तो करू जिन।" अब करे बदे त आई रहिन ने। अब गिर परिन, करिहाया टूट गई बाटई, त का करही, कैसे करही? हम तो वहीं से लड़के बच्चा छोड़ के आइ गए, परीक्षा चलत रहा उन्हन के छमाही के, हम कहे चली भौजाइयन के, तहाँ भौजाइयन त हमें देख के दबाई जाथिन की। दबाई जाथिन। इन्हन कभौ न खुशी होई ही, कभौ खुशी होई जाए। हमार सेवा नाई करे है ना, अपन सेवा करवावत है। अब करवाई ही, गिर परी हैं, अब करवाई ही। अच्छा, हम तोहार हर दाई कह सकी था, तू एक दाई हमार नाई कह सकतू? आखिर भौजाई यहू। काहे नाई, कह देबै। हाँ, तब जा, तेल गरमाई के लियावा। गरमाई धई देब ना, जरते तोरे ऊपर डाल देब। अपने ऊपर डाल लिहू। इन्हन के बोली जैसे बंदूक के गोली। अरे तो चुप छर्रा उड़ावत हिन। तू चुप रह ने, आइती आओ तेन्हई सबके हम। अरे माई, तहूँ कहाँ? हिया देख, हम खड़ी होइके बतावत ही कि कैसे हम नाच सकी थे। देख, कमरिया करे लापा लाप लाली पाप। कमरिया करे लापा लाप लाली पाप लागेलू। इही गनवा पे। नखड़ा जिन बनावा, सीसीटीवी कैमरा लगा बा। हे सुने, उ बिटियवा गिर परी है ने, तो उहे बतावा था कि माई ऐसे गिर परी है। हाँ। गनवा, ओ, शोभा भी ना गावत रहिन। ओ हरिया से गनवा गौते आई रहिन, उहे बतावत रही बिटियवा। पता बा, इहे गनवा बजवाऊ पवन सिंह वाला, बरही के दिन इहे नाचे अब। अच्छा। जो बात अपन काम कर। ठीक हो जाए का? हम जात तब तक ठीक हो जाए। हाँ, अरे, केला रखा बा। ए छोटकी भौजी। का? होवा देख, होवा केला रखा बा, और बगलिए सेब। तो का भे? उतने दूर तोहे लखाई गया, कहत रहो कि चश्मा लगाई तब हमरे देखात, हमरे फरियावे नाहीं क्या रहत? 4-4 के चश्मा लगवाए है ई है। अरे चश्मवा लगाए है, ए सान्हर ना यही देखाए न। ए बड़की भौजी, केला सेब लियाओ, वा धरा बा। हाँ, मजा आए तू खाए खाली में। चापे आई हऊ। हाँ। ढक्कन लगाए खाब। सेबवा हम खाबै। हाँ, तू जिन खा, नुकसान करे लड़किया के। सेब नुकसान करे के, केला नुकसान करे, सेब नाय। हमें ना खाई बा जा। हला छोटका चोरा के धई देना, तो इहो ले लेही। तब का ना। खाली खाई आई हैं मोट भैंस। बड़की भौजी। हाँ? तेलवा चुरता? हाँ, तेलवा धई के आई है ना। खौलत होए। जा लियावा तब। हाँ, लियावत ही। जा छोटकी, तहूँ आई जवाइन ओवाइन डाल देहे। जवाइन नहीं, मरचा पीस के नाहीं दे। पीस के ना, खड़े जवाइनिए ना आए। इन्हन त और पगलान रहथिन। अपने ये खूब हाँके रही थी, नैहरे में जाई थोड़ी सी दबदबा रहत, तब से सोई जाई, तब तेलवा मले। ऐसे सोई, ऐसे मले तब मजा आए। हम मजा लेबै, उन्हन पीछे से मली, वैसे कहाँ वहाँ करिहाँ पिराता। केतना मजा आए। अरे, उन्हन आवत हैं। भौजी आवा रगरा, रगरवाउब खूब, कहा बल लगाए लगाए रगर, बल लगाए लगाए रगर। अरे भौजी, करिहइये बहुत पिरात भौजी, सड़िया सरकाए ले, खूब तेल लगाए लगाए मले। हाँ, डाला। छौकी दे है सीता माता रा गाड़ी। अरे मोरे माए रे। दीदी, गोड़वा में लाग रहा ना। ई तो छिनार नाटक कर भारी हो गया रे मोरे ए दीदी, गोड़वा में लाग बा ना। दन भतार गाड़ी तो ना दे जारी दे रे। आ तुहिन कहू जोर से लगाई दे, से लगाई दे। छन छन मार दे, नाई मार रे। और कहू लाग बा? भाग जी ना, दोनों भाग ऐसे रीस लगवावत है। ये छिनार हम ऊपर जाए के होत है। चला, चला, चली। अच्छा, अब जारिन दे है, तो रची माल लगाई, लगाई। मल तो ना का मुस्किया था। डाल दे पूरा जराई दे ना, पिट गई। डाला। आई, आराम, आराम से। मजा आवत ने दीदी। हे दीदी, मजा आवता। दम लगाए, लगाए रे करबू। आहा, मजा अरे यार, ले अपना खटवावत हन हमसी। अरे, इतना ना जार तो जुड़वावत है। अरे, रच के फूक ही दे माई तेलवा में। बस कर हो, होई फूक दे। फूक दे। तई रहई दे। अब रची जुड़ान बहा लगाओ। हाँ, डाला। आई माई रे, वही जिन रगड़ जहाँ भाई जरे झलका परा बा। तब कहाँ? वही रगड़त हऊ और पिराता। रची, रची निचवा रगड़ा। हाँ। अरे मोरे माई रे, जिन डाला हो, सड़िए खराब होइ जाए भयंकर। लाजो ना लागत ही दुआरे बैठी है। हाँ, मजा आवता। ऐसा ही इनकर बिटिया। करई आई रहन, हमरे बदे करवावत हइन हमसे। इनका ऊ दई देब, काने में ना देब, नहीं आग दई देब, लग चली जाई। अब भौजी रगड़ केतना तेलवा लगावत आटे, ई पगलान बाटे। जे लगाऊ तू हो, फेंक दे तू तेलवा। बौरान है सड़म्फा। अरे मोरे माई रे, हमइन खटत खटत दुबराई जाबई अपने हाथिए सही। एक तो बैठे में दिक्कत होता है, तौर। मजा आवता। मजा ना का ढोलवा दाब दे चली जाई। दबाओ भौजी, दम लगाए लगाए दबाओ। हमसे नहीं दबवाता है। हट, हम दबाई। हाँ, जा दबाव। हाँ, सड़म्फवा दबाए। हाँ। आए, तू ऊपरा चढ़ जाबू। तब का? नाई दम लागत, हम सब पातर पातर है, तो एक का काम करी? कर, तू ना खड़ी हो, घुमुस दे, और टूट जाई करिया इनकर। हटावा। एक तो जार दीन भतार गाड़ो लोगी। ज्यादा बोलबू ना, मोहना माछ उगाई देबै। अच्छा, जा लइके तू अंदर, तू जा अंदर। जात ही। देखू, लहरावत हूँ, मुँह में जिन चुआई दू, जिंदगी भर एक दाग होइ जाए। छोड़ के दाग होइ जाए, बढ़िया ही रहे। हाँ, तब माई, हमरे भतरा के लगे तू सोबू तब। एक दिना सो जाई त का होइ जाए? हाँ, तुसे त नंदोई के पटउबई करत हू, एक नाते लियाई ना आई त लाइन मारत जात हू। लियाए आई हो तू, घूमा जाते। आ, केतना मजा आवत आटे रगड़वावे में, वाह, भौजइयन के चूतिया बनाई के रगड़वावत हई, केतना मजा। हम बर्तन माजई। हाँ, इतना बढ़िया रगड़त रही रस के 2 मिनट मजा आवत रहा, तब से माई चली गइन है। अब आराम हो गया, चलो बर्तन माज ले। अबे ना आई आराम बा भौजी, अबे तोहन तेल चुराई के नाई देहे, झलका परि गवा। अरे मोरे माई राइन खटाई, तोने हमसे सस खटवावत हई। अब चुप हो जाऊ। हमहू ना पागल हई, यही एक छिनारी गिर गए भक्क से, भल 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 भल। चोटिये त लागई रहा, इतना नाई लाग रहा, नाटक कइले है। और रगड़वावे के चक्कर में तेल छुआइले ना, और कलकलवावत हईन। अब धोती साया पहिने बुही में खरखराए और पिराए। इन्हें कहते हैं कोलगेट लिया के लगाई दे, इन्हें न रगड़ के मारा जार देहिन हमई। चला, ई चक्कर में परी रहब ना, त हमरे हाथे झुमका छूटी जाए। अब हमार माई बलबलाई के वहाँ कतौ चली जाए, झुमकवो न दे, पहिले झुमकवा लइ लेई। लड़किया फड़किया होत रहे। कहाँ गए माँ माई? माई के बतावत हई ना, मैं जार दीन। हे माई, आउ माई, आउ। का भा बिटिया? हैं, का भा कहत हऊ? हाँ। तोहरे पतोह से नाटक कई के हम सोचे कि तनी रगड़वाई ले। हाँ। जरतई तेल लियान खलखलातई धई दीन, हम छड़ी गए एकदम। बतावा, झलका पड़ गया। आई तई तू ही खोदत है। खोदत है। का करे, उन्हन के आगे नाटक करे लागू। देख, पानी त नाई भरी आई झलकवा में। भरत बा पानी। कोलगेट लगवाई लिहू। हाँ, मंजन। हाँ। अब लगवाऊ। हाँ। कुल छोड़, झुमको दे देते, दरदिये ठीक होइ जातई। झुमकवा? हाँ, तब का देबू, धई लेबई कि बाद में पता लग लड़की लड़किया बहन दत उन्हन के अखरई, अब भैंस द धई ले अपने परसिया में ना। चला, ठीक बाटे, वहाँ दे। हाँ, चला द, आवा। हाँ, चला। चल, आ, खोला जाए, आ। हाँ। चल माई, चल। चल। हे माई। का? का बैठे त है, जो बक्सवा में झुमकवा निकाल लिया। जाई ले आई। हाँ, जो। जात है। मैया हमार पागल गेल। अब जल्दी से लइके वसूल लेब, झुमका पहिन के ऐसे, ऐसे लहराउब हे, ऐसे लहराउब। मिला माई, मिला। पाए, दे। अरे बिटिया, बहुत हेरा, नाई मिलत बा, पता नाई कहाँ धई दिहे से। तोहई दे के नाई न त कहत हूँ नाई पाए। देवई के नाई, हम कुछ हम छिपाई। हे ही हेरत रहू का? हाँ। हाँ, अरे इहे हेरत देई था। एकरे बदे, हाँ। देखत हऊ न, निसार के धई दिहे से। पहिले से निकाल लेहे का? तौर कान तोहई देब का? का भा, पाई गयो झुमकवा दीदी? तोहई से कैसे पता चल जात है कुल चीजिया? अरे पता चल जात है, हो बताए रही ने। हो बताए रही ने। तू जितने आगे हऊ ना तोहई जानित है। जरूर तोहईन बताए हो, अब सुनत रहत हू ना आड़े आड़े। निमिया के पेड़वा से लगा के खड़ी रहू, हम जानत रहे सुन लेहे होबू। कैमरा लाग बा है। कैमरा लाग बा, वही सुन के गऊ दाग दिहू, उ हटाए देहस बक्सा में से। एवा देखा कैमरवा। कैमरवा। तो कैमरा में जना आवाज सुनात है। अरे कैमरा में चलत है, देखा दे। बदबू हो सुनाई जाए। करे माई तीन चार दाई मारे दुगो सुनान होए, इन्हन कवन कैमरा लगाई दे हैं इन बक। और जौन कुल बतियात हऊ ना कुल रिकॉर्ड होत होए। और तू से भतरवा ले ले सोवत हू कुल ना रिकॉर्ड होता है। उ कुल हम सबे गलत नाई करी, जानू, पूरा मेहरारू लग सोवत ही। बिना कुछ कारण फुलाए बे तना बड़ा का? तू ना फुलाए रहो। अबे अगले साल ईद भवा है। हाँ, अपन ना बताही ने। हाँ, बहुत। हाँ। नैहरे माँ के बहुत गुचर गुचर बोलत है इन्हें। आई रही सेवा करे हमार, अपने सेवा करवावत हैं। तौने बेंगर बिटिया, तो काजू पीस के पियाए, ये पियावत हैं, लुलुआट पियावत हैं। आग पीस के पियावत हइन। तू सही जात जात छे। झुमका लेवई। हाँ। लहराइम। एका ना तो लतवा लाए दरर देई, मना कहत है। तू तो दर्रिन देबू, भैंसे सौ के था बिन। हाँ, यहीं से हटा जा। हम आऊ जात ही नहीं, बकाग ले ले, बढ़िया है। देखन पातर चीतर है इन्हन। तब का? देखत नाहीं हऊ? कहीं था कि लागा जिन करा। उन्हें ननद भौजाई समझ के ना तोहे ढकेल देत ही। तू ननद हऊ, उन्हन भौजाई है, तो हँसी मजाक करे लागत ही। हाँ, तो हँसी मजाक हम चढ़ बैठब, त ऐसे हो गई है। हाँ। तो जिन कहीं हँसी मजाक करत ही। अरे, उन्हन बड़ी खराब बाटे। आ वहीं जाके बाद गाँव मटकावत ही, ये मैं नीक नाहीं लगता है। मटकावे देने, एक दिने तोहूँ धई कस देने। कस देने। एक देखा महारानी, झुमका लेके चली गई। तब का? रहाई देने, देब हम। देबे न माई? हाँ। पक्का? तब? चल ठीक बता। जाए लागू ना, तो मांगू वांगू जिन, हम तोहरे झोलवा में नाई देब। हाँ, ठीक बा। हाँ। ए माई, तिलक परा बा का गउँवा में? हाँ। जो तब तई जो चाउमीन वाउमीन पाए खूब लियाए ना। हाँ, ले आए। हाँ, जो। हाँ, चाउमीन वाउमीन खूब। हाँ, तई जो हम इन्हन क्लास लेते हैं। बिटिया। हाँ, जा। चल थई अब सोवई।